का भा? पनिया पिए के बाद कि जब तोर आफत होते आप बैंकिए में चले बड़े। पनिया न पिए दे तनी के, गर्मी के मारा हमारा हालत खराब, पानी न पिए दे तो। अरे राम हो, का बताई, देखी केतना कई बजा हो घड़ी में। अरे यार, हिदा 1 बजे वाला हो गया है यार। दादा हमरे चला गए हैं घाम में, पता नहीं कहाँ काम धंधा करे, समझ में नहीं आवत बाटे। जहाँ जब बुढ़ाई दाएं उनका मना करी थी काम धंधा ना करा, घाम में परेशान रहते, जहाँ अपन हड्डी चुरवाई हम बुढ़ाई दाएं। कौनो काम कहीं रहा है हम कर लेबै, तो अपने मन करें जाए करत रहते, जाए करें। चलते हैं मोबाइल देखे, चाहे पिक्चर पिक्चर बैठ के देखे, जाए अपन देखा चाहे। अरे बाप रे, घामे में तो हमार हालत खराब होइ गई बाटे। ईश्वरी लड़के बच्चे एकदम से हैरान कइ जाए हैं। हम घामे में भूसा ढोई, ए राम हो, ई बुढ़ाई दाई हमार हड्डी तोड़वावत हरे। जाए घरे ओलरा बैठा है, हम चली घामे में भूसा ढोई, मड़ाउबो करी, भूसो ढोई। तब चली देखी घरे का करता है। अरे बाप रे, इतना वजन हमरे मूड़े पे लद गया ससुर। अरे बाप रे, करिहावा हमार टेढ़ होइ गई। एक ससुर कौनो लड़को नहीं दिखाता है, कौनो नहीं दिखाता है। अरे ए बबलुआ आया। अरे खटिया बैठ के तोरत हा, हाँ? दादा आ गया का? अरे काहे बिगड़त है दादा? बैठे बैठे हियाँ मोबाइल देखा था, मोबाइल चलाउबा, 22 कप्पा देखे बरे खड़ा बैठा तू, पूरा रे खटिया तोरा। हम बुढ़ाई दाम चली, गेहूं मड़ाई, भूसा ढोई, हर काम हम करी, नियत खराब होइ गई तोहार समय का। यही झोपड़ी में रहबे, एको कमाई तोहार से पता चलत बा, का करता है, का नहीं। चला, आज तो तोहार से बताई दे, चला। अरे, का? दादा। तो तू रह, हियाँ, बहुत, हियाँ आइके, चला जौन है। का बा दादा? खटिया तोरत है। आ गया का? आ गया है, अरे मत, न पानी, न दाना पूछा ही कहाँ है? अरे दिमाग खराब कर दिया। कहाँ का रहा दादा तू घमवा में? बताई कहाँ करे? आखिर भूसा है, ससुर है, तो आप ने कहा, भूसा, गेहूं हम मराए, भूसा हम ढोई, और तू ससुर अरे ये बैठ के 22 को पलट के मोबाइल चलाओ। दादा मना करे, घामे तू परेशान है, पूरा तू घामे में परेशान है, चला तो का बताइए तो का? हे भगवान, दिमाग खराब कर दे हैं लड़का। तोहका हम मना करी तब। अरे, मना करस रहे, यही झोपड़ी में रहा। अरे, रहा, रहा, अरे। कब से तोहका लखत हई हम। कब से लखत हा तू, हमका लखत हा, भूसा ढोवत हई, तू सबे लखत हा लड़के हियाँ। अरे दादा, काहे गरमात है? गरमाई काहे ना? घाम तो हमार देखत बा, आँखी पाखी सब चरत बाटे, एकदम गोड़ ओड़ तो हमार जरई लाग बाटे। दादा। कथा बारे में लहात आवे कुछ चाही का? अरे दादा, कब हम तोहका लखत रहे। कथा बारे लखत हा, बताओ। यहवा तो निस्तार जाए बाटे, पैसवा चलता निकरौता, घर और का बनाऊ बेकार। अरे तोहार से कमैया का बा, हमारन पैसवा के लैले हा, खाए, बनवाए ले हा, बिल्डिंग बनवाए ला, खाया कटहरे कोवा। अरे दादा, जाना था, पैसवा तो धरे है। अरे तो धरे था, तो तोहरे से तोहरे का मरद की लग, हमरे सढ़वा लाद के दे देना का, हम लेके जा भाई। तो जाना था दादा, घर और बनवाए देना, आई ना तो हिया कहाँ रही? अरे तो तू, तोहार कमैया का भाई, तोहार कमैया का, तू ना, तोहार कमैया का भाई, का भाई तोहार कमैया? गया तो 4 महीना सूरत कमाई के एको पैसा दे हमका? दादा, कमवे नहीं लगा, लॉकडाउन लग रहा, बैठे के पड़ गया हमका लोग के एकदम। लॉकडाउन लग रहा, तोहरे सबके लिए लॉकडाउन है हरदम लगा। हमारे सबकी दाई तो कभो, हमारे सबकी बुढ़ाई में, हमें इसके जमाने में कभो लॉकडाउन नहीं लगा। हम सबे कमाने हैं, घर बनवाए, दुआर बनवाए, ओकर सबे ओढ़ाए, पहिराए, पढ़ाए, लिखाए। अब हम ही सबे थोड़ा चली, घरो दुआर बनाए, तो दूसरे का करबे? हम लोग तो जब से जाता है, जब एक 10 दिन पहुँचे, 15 दिन पहुँचे, लॉकडाउन लग गए, काम ही नहीं चलता है, वहीं बैठे बैठे का करी वहीं? लॉकडाउन लग गया है, बजर पर है लॉकडाउन में, लड़कन भूखन मर जाता है लॉकडाउन में। अच्छा चल, जा तनी एक लोटा पानी लेके आओ, पी ले, तो चली। चल ससुर भाई, बैंकियो बंद कर देई। ठीक है दादा, हम पानी लेके आवत है, जल्दी चला, नहीं बैंकियो भाई बंद हो जाए। जा, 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 गर्मी के मारे हमारा दिमाग खराब हो गया। जा बेटा, जा, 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 जा। अरे मोर भैया, गर्मी के मारे एकदम दिमाग खराब। अब चली ससुर, पानी लेके नहीं आई। ला दादा, आ गया पानी। लेके आ गए? हाँ, अरे मोर भैया, करेजा तो ठंडा हो तनी के। हाँ दादा, पिया आराम से, तब चली ठंडे ठंडे। का भा? पनिया पिए के बाद कि जब तोर आफत होते आप बैंकिए में चले बड़े। पनिया न पिए दे तनी के, गर्मी के मारा हमारा हालत खराब, पानी न पिए दे तो खाली बैंकिए में सुन जाए चली। रह जा, पानी पे। पलट दे। का पलट दे, का पलट दे? अरे वो पनिया। हाँ तो पनिया पलटे तो छिछिन आएगा कि नहीं? अरे तो आराम से पिए, घामे में आ जाए तो मत, ये बहाई दे तो आराम, आराम से। राम हो। अरे जब पानी पिए बे। अरे बाप रे। चल, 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 चल। चल, भाई, घाम भा बाटे, रुमालियो ले ले हम। ले, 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 चल, ले। ओह। पासबुक हम नहीं लेहे का, चल हम अरे ले। पासबुक हम ली नहीं तो। ले, ले। हाँ, पासबुक अरे, तू बहुत चालाक है नाती, हम जानत है सब चीज एडवांस करके रखे है तू। चल, चल, चल भैया, चल। चल, चल, नहीं बड़ा घाम हो जाई। गर्मी के मारा दिमाग खराब होइ गया बाटे। अरे बाप रे, ए बबलुआ, अरे लौड़िया, जल्दी चला आओ, धूप लागा, दिमाग खराब कर दिया अभी लड़का। का करी, ताई पेशाब करे लागे, चिल्लाए लागे थे। पेशाब करे लागे ससुर जवन है, कब से लखत है, तू घाम होत बा कि नहीं? अरे तो जानत है, घाम अब घाम होत तो पैदल से लिया या गाड़ी घोड़ा घरे छोड़े आ, दिमाग खराब कर दिया है हमार तू। जब कहा कौनो काम एक तक बस सुनबे ना, चला दादा। यार, कल तो मिल गए, गाछ लूट लीन रहे। आज पैसा मिले, कैसे काम होई अपन लोग के? नहीं, देखा यार, रोडवा देख, देखा, अगर आवाज जात हो, गाड़ी छीन लेता। देख क्या होता, देख। अच्छा, रुक जा, रुक जा, हाँ, देख क्या होता, कौनो अगर होई बतावा यार। देख लो। का बताई यार, चली दादा से पैसवा ले लेना है, तो दादा हमरे कहूँ गिराए उराए ना जाए। तो दादा के हमरे कुछ दिमागो कम काम करा था, ना तो केहू के दई होई दे, जिए के बाई हो जाए, और ना फिर बियाहो कैसे होई, फिर मार के अगर पैसा वैसा दे दे तो फिर दिक्कत हो जाए। दादा। हाँ, बोल। कहा था ही? हाँ। पैसवा हम गिने उने ना, देखी कितना बा पैसवा, गिने उने ना, पता ना कहूँ कम वम तो ना बा हमें। अरे तो पैसवा तो हमका देहेज बैंकिया वाला ना, बैंकिया वाला देहेज जेबो में तो भरे। अरे तो देखियो का गिन उन ले कम तो ना दिया बाटे। हाँ, तू हम पढ़े लिखे या ज्यादा, हम भले अनपढ़ है, लेकिन अंगूठा छाप आई ना, हम सब गिन ले, जैसे पावत मान नोटिया जान जाए कितना पैसा बा है। अरे तो हम बहुत गिने रहे, जानकारी तो रहे। हाँ, ले, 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 गिना, ले, बड़ा पैसा सा, ले, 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 तू गिना, गिना पैसा। बड़ा पैसवा सा, कमाई धमाई एक अच्छा नहीं, न कमाई न पढ़े लिखे होता, तो ऐसे घास न चलता, कुछ नौकरी करता रहता, हमारे से सिनेमा इतना बड़ा भरा रहता। सही कहत रहा दादा, पैसवा बराबर है। पैसवा मर्द कनमक चलिए उड़ जाए। अरे बेटा, काहे नहीं देखे के सड़क पे? आ गया, आ गया। क्या भाई, अब मिला? नहीं, देखे नहीं। कम से कम 5 पैसे या दूसर कोई फेर हो यार कहूँ। पैसा या बैंक से डायरेक्ट निकलता है। अरे चल, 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 लौटे रहा चल, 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 दौड़, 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 दौड़। हाँ दादा, पैसा सही तो पैसा सही है, भाई, ये जो है ना, भाई, आज, आज बड़ा दिक्कत हो जानी, हमको पैसा हल्ला पड़े। आज पैसा हरदम रास्ता पर सब ना गिरे चाहिए पैसा। समझा, समझा? चल, चली। भैया, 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 पैसा, ये सब हमार पैसा, पैसा ले, पैसा, पैसा ले, हमार पैसा। अरे भैया, दादा, भाई, भैया, सब हमार पैसा छोड़ लेन भैया, हम बैंक से निकलवाए के आवत रहे, हमार पैसा सब छोड़। जान भैया, पैसा हम बैंक से निकलवाए के आवत रहे, हम हमार नाती। हाँ। ये सब भैया मिल के हमार पैसा छोड़ लेन भैया। एक बार, का निकला का पैसा? हाँ भैया, पैसा हम लोग निकलवाए। ले, ले, पैसा, या, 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 पहले हमार पैसा, ए, ना, पैसा देख ले भैया, इनके सब लगे है, पैसा देख ले भैया, ले ले भैया, पैसा ले ले भैया, पैसा ले ले भैया। अरे यार, पैसा ले ले भैया, पैसा भैया। अरे, ये बताओ एक मिनट, ये बताओ। अरे दादा, काहे झूठ बोलत हो तुम? अरे भैया, ये पैसा हम दूसरे के छीन ले यार, हम दूसरे के छीन ले। नहीं भैया, हमारे पैसा। तोरे लोग के चलतन में ये अरे यार, इनका पैसा पहले बात सुन ले। अरे इनका पहले बात सुन ले। यार, भाई साहब। सुन ले तू। अरे यार, बताओ, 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 बताओ। बताओ, तोरे लोग के चलतन ये चौराहा गंधान बाटे ना, छेद तू लोग करत है। अरे, हट्टा कट्टा, अरे यार, हट्टा कट्टा आदमी है, मेहनत मजदूरी करा है, बुढ़ापा के शरीर के बताओ। ई पैसा नहीं दूसरा यार, छीन ले रहे यार, अंदर में हो जाता है। जहाँ जाएगा छीने ना, हम मारा सुन के जान ना पे। अरे दादा, पैसा ना हो यार। पैसा हमारे ही मोर भैया, पैसा हमारे ही भैया, पैसा हमारे ही। मतलब शरीर अच्छी खासी यार, कमाल है भाई। अरे मोर पैसा। पैसा।